जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके आज के प्रमुख समाचार में। बीते 24 घंटा के प्रमुख समाचार के साथे हम हाजिर हैं आप सबके बीच में। मध्य प्रदेश के मंदिर में भय हादसा, 13 जने के मौत, राष्ट्रपति मुर्मू जताइन शोक। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू इंदौर, मध्य प्रदेश में बेलेश्वर महादेव झूलेलाल मंदिर के कुआं के छत धंसई के हादसा में भय 13 जने के मौत पे शोक जताइन। राष्ट्रपति मुर्मू कहिन, सब शोक संतप्त परिवारन के प्रति हमार शोक संवेदना, घायल हुए लोगन के जल्दी सही होए कामना करत हई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुरुवार के ऑस्कर विजेता डॉक्यूमेंट्री एलिफेंट विस्परर्स के निर्माता गुनीत मोंगा, निर्देशक कार्तिकी गोंजाल्वेज और उनके टीम से मुलाकात केहन। वह एकर तस्वीर ट्विटर पर शेयर करके लिखन, फिल्म के सिनेमाई प्रतिभा और सफलता विश्व भर में लोगन के ध्यान आकर्षित किहे बा। यह टीम से मिले के अवसर मिला, यह सब भारत के गौरवान्वित केहे हैं। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार देश में पिछले 24 घंटा में कोविड-19 के 3016 नया मामला दर्ज भय, जौन पिछले दिन के आंकड़ा से 40% अधिक बा। एकरे साथ देश में कोविड-19 के सक्रिय मामला बढ़ के 13,509 होइ गए। जानकारी के लिए बताए देई कि भारत में अब तक कोविड-19 के 5,30,862 लोगन के मौत होइ चुकी बा। केंद्र सरकार बताए बा कि सहारा ग्रुप के चार कोऑपरेटिव सोसाइटीज के करीब 10 करोड़ निवेशकन के 9 महीना के भीतर उनकर पैसा मिल जाए। ऐसे पहले सुप्रीम कोर्ट सहारा सेबी रिफंड अकाउंट में 5000 करोड़ सेंट्रल रजिस्ट्रार के ट्रांसफर करे के फैसला सुनाए रही। धनराशि ट्रांसफर करे के प्रक्रिया रिटायर्ड जस्टिस आर सुभाष रेड्डी की निगरानी में होए। सरकार दुर्लभ बीमारियन के इलाज में इस्तेमाल होए वाली दवाइन के आयात में जौन बुनियादी सीमा शुल्क रहा, ओका खत्म कर देस। सरकार एक विज्ञप्ति जारी करके लिखेस, ई छूट प्राप्त करे के बिना आयातक के केंद्रीय या राज्य निदेशक स्वास्थ्य सेवा या तो फिर जिला चिकित्सा अधिकारी से प्रमाण पत्र प्राप्त करे के होए और ओका देखावे के होए। बिहार सरकार सब जिलाधिकारियन के राज्य में पंजीकृत मंदिर और मठ से संबंधित भूमि सहित अचल संपत्ति के खरीद बिक्री पर रोक लगावे के निर्देश देहे बा। बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड में पंजीकृत लगभग 2499 मंदिरन के लगे 18,456 एकड़ से ज्यादा जमीन बा। वहीं राज्य में 2512 अपंजीकृत मंदिर या मठ के आसपास 4321.61 एकड़ जमीन बा। आज से शुरू होत आईपीएल में जसप्रीत बुमराह, जाय रिचर्डसन, चेन्नई सुपर किंग्स के काइल जेमिसन, मुकेश चौधरी, आरसीबी के will Jacks, Delhi Capitals के ऋषभ पंत, पंजाब किंग्स के जानी बेयरस्टो और राजस्थान रॉयल्स के प्रसिद्ध कृष्णा यह बार के आईपीएल ना खेलिहैं। त्रिपुरा विधानसभा सत्र के दौरान बागबासा से भाजपा विधायक जादव लाल नाथ कथित तौर पे अपने फोन में पोर्न क्लिप देखत रहेन, जेकर वीडियो वायरल होत बा। बकौल रिपोर्ट्स, विधानसभा सत्र के दौरान वह समय राज्य के बजट से संबंधित मुद्दन पर चर्चा चलत रही। रिपोर्ट्स के अनुसार बीजेपी यह मामला में जादव से जवाब मांगे बा। अमेरिका के ग्रैंड जूरी पूर्व अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के कैंपेन के दौरान पोर्न स्टार स्टॉर्मी डेनियल्स के हश मनी देहे बा। हश मनी दई जात है जब केहू के कौनो चीज बिना चुप करे के होए तो ओकरे बिना पैसा दई जात है। यह मामला में ट्रंप के ऊपर अभियोग चलावे के मंजूरी मिल गई बा। अमेरिका के इतिहास में ये कौनो भी पूर्व राष्ट्रपति के खिलाफ पहला आपराधिक मामला बा। आज के प्रमुख खबर यह प्रकार से रही। आपन अपनन के ख्याल रखें। बहुत बहुत धन्यवाद।